भैया, वंदे मातरम। वंदे मातरम, जय हिंद बाबू, जय श्री राम। और भैया, और का हाल है? कहाँ ये सब घूमत हो? ठीक है बाबू। तोहरे लगे आए ना। लगे आए ना, हाँ। का बताओ, कोनो काम वाम है? हाँ, तोहार पार्टी हार गए। अरे, तब का करी, हार जीत तो लगे रहते बाबू हैं। अब दुई मनई जहाँ लड़त हैं, तहाँ कोई इलेक्शन जीत जात है, कोई हार जात है, हैं? तू बहुत दावत कहत है, हमार पार्टी जीती। अरे, तो हम कहते, कहूँ ना कुछ जीती ही है, कुछ कहूँ जीती है, कहूँ हार गए। अब मोदी बाबू रहे, वो ज्यादा जीत गए, हैं? हवा रहा उनके, चारी ओर चला रहा। और सुने तोरे लोग की गरियौतो हो। यह का गरियाई था हमरे लोग? हमरे विधायक साहब के यहाँ कि बेईमानी करके जीते हैं, या हुआ फलान धमाक। काहे हमरे लोग बेईमानी जीते हैं, कहा? नहीं तो ई बताओ कि हम कहते, बहुत जन का सुने न कहते कि ईवीएम में गड़बड़ रहा, दबाओ दूसर बटन जाते, दूसर बटन तो सही। पता न भैया, हो सकत है सही न होए, कौनो बात है वहाँ। नहीं तो ई बताओ कि हमार पार्टी जो जीत जाए तब तो वाह वाह, और अगर हार जाए तब ईवीएम खराब है, हाँ, मशीन खराब है। तो है ही ना। बैठो, बताइए, पानी धानी मंगाई? बस कुछ ना, अब कहाँ पानी पिया जाए? पार्टी जीत के गोला वोला चली दागी कहूँ। पहले हमार बात सुनो, ये होए राजनीति। हाँ। और ये महा राजनीति करे मा बहुत जने तो भैया बन गए और बहुत जने बर्बाद हो गए। अपने गाँव के बगलिए देखे हो विधायक का, बताई थे तुझसे कि 500 बीघा जोतार रहे कौनो जमाना में, खेत बेच बेच पाँच सात चक्कर लड़े विधायकी, अब नाई किस्मत साथ दी, पूरा खेत बताई थे उनके बिकाई गा। और ओकरे बाद में एक भैया जब कुछ नहीं रह गा, फिर लड़ गए विधायकी आखिरी में कि मतलब अभी रहा कि एको बीघा नहीं बची इनके। लड़ गए, बस किस्मत उनके चमक गए, जीत गए। जीत के बताई थे तुझसे, आज जाके देखो, जहाँ चलत है साथिया पाँच सात गाड़ी। अच्छा। बोलेरो, का कहा जाता, हम नौवे ना, ये के जानी कौन कौन गाड़ी लिहा कुल घूमत है। हाँ। और पाँच छह भट्ठा के मालिक तमाम होइ गए भैया। तो किस्मत होए, राजनीति में कोई जीत जाते, कोई हार जाते, लेकिन जे हार गा, ते का ई ना कहते कि वो बेईमानी करके जीते हैं, जान पाए हो? नहीं, सच है। गलत कही भैया? हाँ, तो वो तो है। नहीं बताओ, सही गिरे तब तोहार और बेकार गिरे तब हमार। तो और ठीक ठाक है? हाँ, ठीक है भैया। अब गयो रहा चौराहे ओराहे को, गोंडा गयो रहा कि नहीं गयो रहा? गए तो रहा। ये चाहे तो वह चलत हो जीत हार वाली बात। बहुत बुरा हुआ तो। हाँ। हाँ, चाहे के दुकानी पर बैठ के राजनीति करत हैं। हर जगह। जेकरे घर में खाए ठीक नहीं, केहू कहते मोदिया खराब रहा, योगी खराब हैं। हाँ। अखिलेश यादव खराब। अरे हम कहते सब नीक है अपने अपने जगह। कोई के पार्टी कहूँ जीत गए, कहूँ हार गए। तो ये कुछ थोड़ी कि दूसरे का गारी दिया जाते है। और उनका हम सुने हैं कि तोरे गाँव बगलिया रहते, बनका नेता बना घूमते ना। हाँ। उनका उकर दियो। लमकीन है ये, फटफट है। हाँ, हाँ। ज्यादा बोलत वोलत है। उनका कह दे कि अपने औकात में रहे, उनका सुने कि गारी दिया थे। चला। अरे, ऐसा कौनो कि बेईमानी करके जीत गए हैं। ई कौनो बात ना है, सब कहे सब। कहत नहीं। अब ई बताओ, गारी धुआ दिया कोनो नीक बात हुआ है? लड़ब झड़ब अपने जगह, प्रचार करब अपने जगह है, हैं? अरे, वो तो हम और उनके मुहारे पे कहीं जब जाइत है, तब चरुआही बोली सुनावत है कि बहुत तिरका घूमत रहे हो, तू तो हार गयो। अब हम नहीं समझित है। अरे, तो वो तो मजा लेबे करिहे, जब हार गया था पार्टी, तो का मजा तो नहीं तो लेबे। आई, हमरो जमाना आई ना, घूमी। तब आई तो देखा जाई, अबही तो हमरे लोग का जमाना हम ही नहीं कहते। मान लो हियाँ से उखड़ गए, हार गए अपने एरिया, वहाँ मेन जगह तो मोदी हइये हैं, बैठे हैं, गलत कहते हैं। वहाँ तो जीता है। और बढ़िया है सब हाल चाल? हाँ, बढ़िया। चलो तब चलो, चला जाए गोंडा को, घूमा जाए चौराहे पे, कुछ नहीं माहौल देखा जाए, बातचीत हुए कुछ, हाँ? चलो।